यार, हम तो कहत रहे नेपाल जाए, गुंडा बुलावा गया होत ना, तो ललऊ मरवा हो जात बाल में। गुंडा बुलवाए, देश के बलाय पैदा होए, नेक बाल आज यहीं पड़ गया है, गुस्सा जानता है ना? हाँ। अरे यार, कैसे के यार लेखपाल साहब, ई कैसे का आदमी है यार? अरे लेखपाल है नहीं। आवा साहब, आवा। जीजा मारे, चैनिया उतर गई रही भैया। अरे यार, मारा पूरा हमारा गोड़ डैमेज कर दिया यार। अरे मार सब गिर के देखा था, डायरिया और ये मार सब गिर गए यार। इतना तोरे कमात सब है के यार, यार, बतावा। जमीनी के लफड़ा में मारे सब। आवा बैठा। खत है सब। बैठा लेखपाल साहब, बैठा। बैठा, यहीं बैठा। बैठ, बैठ। बैठा लेखपाल। का हो, तू गाड़ी ना ले पावत है यार, की? कहाँ यार, गाड़ी ले लेता ही, अब आई है तार सब जमीन नापे आई यही। अब नाप देब, वह देबे पैसा तो कुछ मिला के रखे, कुछ मिला के जब ले लेब गाड़ी। अरे तो यार, तू जमीन नापे आया, गाड़ी खरीदे आया? जमीन, यार, जब देबे तब लेबे गाड़िया, पैसवा देबे तब लेब गाड़िया, हाँ। और जौन कमात हो, का करता? यार, जान रहा, लड़के बच्चे में खर्चा है बहुत, जानता, हाँ। चला, बात करा किसी बाबू से हमरे, बतावा हो। लेखपाल साहब, हाँ। जौन खेतवा हमार देखे रहा है, नापे रहा है दाई, उहे में हम मेड़ बांधत रहे। उहे लम्बरदरवा के बेटौना ललउआ, आजकल मनसेधुआई के बा। मेड़वा बांधत रहे हैं, लेखपाल साहब, पहुंचा हमका उठा के दई मारेस। बहुत मारेस बा। अच्छा। बहुत मार देखा बे, हम आटी ओटी रहे, कुल लगी नहीं है लेखपाल साहब। कहो लेखपाल साहब, खेत नापे आया कि मेहरारू पटावे आया यार? अरे यार भैया, हम अपन डायरी देखत है, मेहरारू देखत है यार भैया, तू का यार, है, तू कैसे का आदमी कैसे है यार, हमार, लड़के यार? हमार पतोह वहाँ लायक नाई है, लेखपाल साहब, कहा दिन का है, लड़कियाँ है। चूतिया है यार। दे लड़कियाँ है। गुस्साई जही तो भाई। अरे तो यार, उनका बार बार देखत है यार बाबू। वो अपन कॉपी देखत है, शांत रहा। तो भैया लेखपाल साहब, वह हमार बा, ओका कर दे साहब, ना हमका का दिन, हाँ। ठीक है, तो नाप देते खेत आज हम। हाँ साहब, ठीक है, ठीक है साहब। ठीक है। हाँ। बहुत हाँ, पैसा के व्यवस्था है कि नहीं? पुलिस वाले के जौन कहे रहे। पुलिस वाले आवत हैं। आवे दो, 9 लाख लेता हूँ। पैसों की व्यवस्था बा कि ना तोहरे पास? पैसों की व्यवस्था बा भैया। यार, अबे तबैनो कहा अच्छा, बा भैया, बा, काम करब। तब यहीं से चाहे हम कर्जे काढ़ब। तबे नापब तोहार खेत, और फाइनल कर देब तोहार आज हम। साहब, चाहे हम कर्जे काढ़ब। हाँ। एका जान ले, लेकिन हमारे ओकर फैसला कइ के जाए। हाँ, तो फैसला कइ के जाए। एकर मुँह हम देखे ना चाहते ही ना, गुस्सा आ, बुढ़ापा के आई, बुआटा हमें का फरुआ का दिन मार दे भाई। बड़ा दिन तोहका आज फाइनल कइ देब। चला। एक आध दुई लाठी तोहरे कम कइ देब हम एक्स्ट्रा। हाँ, लेखपाल साहब, हाँ। उहू के आँख खुल जाए, हाँ, उहू के आँख खुल जाए। हाँ, बहुत सही लेखपाल साहब। हाँ। काम करा, दरोगा साहब के आवे दा, चली फिर। हाँ? हाँ। आवे दरोगा के लिया चला साथे में। का ना, हाँ। फिर तुहूँ के मारे लागे उ ललउआ या। कानून साथे लिया ले लेखपाल साहब, नहीं आजकल मनसेधुआन बा। अच्छा। हाँ, सही। इंतजार करा जाता है। हाँ, आइ तो गए साहब, आवा। साहब, साहब। बैठा साहब। अरे तू उठ जा तो का स्पेशली काहे खड़े? नमस्ते करती हाँ। खिस्सा दांत बाई के। साहब चला फिर खेतवा देख लीन जाए। खेते करे मैटर है का? बाबू इनका समझाई द्या। वह जौन एक दाईं बोलवाए रहे हैं, हाँ। जब आई रहे हैं, हाँ। तो हमार का दिल लम्बरदरवा वाला बंटवारा जौन अलग करे तक फाइनल ना भतो, हाँ? अरे साहेब, हम मेड़ बाँधत रहे, देखा ता गिराई के हमका वही लंबर ओका वही टाइम कहत रहे, ओका क्लियर करा ले, लेकिन तू पैसे के चक्कर में फंसाई दे, क्लियर ना भा, आज भोगा। का कही साहेब, गरीब आदमी। अब का कहा था, ओका बतावा। साहेब, वह हमार फैसला कहीं ना उतार, बहुत भाई जवान बा। लेखपाल, तै देखा हाँ। इनकर केतना ओकरे कम जात, बला लोग कम। अब देख ले साहेब, नहीं साहेब, जवान लगभग 7-8 साल से हो गया है, हाँ, साहेब, कम से कम साहेब, कम से कम। अब भाई, वो जवान हो गया है साहेब, भैया, साहेब, इनकर जान ले करीब 1.5 लाठा जात बा ओकर कहीं। ओकर जमीन तू 1.5 लाठा अलग से जोते है का? देखा, हम पूरा बनाए है, पूरा नक्शा बनाए, सब लिखे ही इनका हम, हाँ। सब पूरा। जहाँ तक क्लियर हो, हुआँ चल के खड़ा होके नपवा के इनके क्लियर कराए जाए। हर रोज वाला हाँ, झगड़ा ना हो जाए। दूर हो जाए साहब, दूर हो जाए। ठीक है, बाबू हो, इनका समझाए दे ना, खेत न बटे हुए, पहले मारी बार बार में मेरा देखा था। यार, तार बेटवा या का बाटे यार ई? वो अपन कागज देखत हा। देखत यार, हमार अखिए खराब। ई हम आए हैं तोहार सब खेत बंटवावा, हियाँ हम दुनिया पंचौरा ना सुने आए। चल के अगर बंटवाओ तो बंटवाओ ना, हमका और ना, नहीं साहेब, चला। चला, खेत तो बटे चाहिए। चला, चला साहेब। चला, चला। चला, चला। मेहरारू के लिया चलिए अपने। लिया चला, हमरे मरे जी कम कम देखत रहा है। पकड़ा, मेहरारू के लिया चला, हम कहते मेहरारू के लिया चला, नहीं बंटवारा हो नहीं पाए। मेहरारू की बात बहुत ज्यादा बेकार होत है। सही कहा था। आदमी समझ नहीं है। चला। चला साहेब। हवा। ले, पकड़ा फीता हो। नपवाओ। फीता पकड़ा। पकड़ भैया, पकड़। अरे यार, ई कहाँ बेटा, कैसे है यार, तू पकड़ा यार, ओकर समझे में ना आवता, कहाँ मेड़ डाँड़, कहाँ बाटे। ए, बचकुंडे, उधर साइड में खड़े हो जा। अरे, पीछे जाते। अरे साहब, बहुत बड़ा ज्ञानी यहाँ का है ना, कुछ ना आया। तैयार रहा दे बस। सही से नपाओ। ओ हरिलाल। हाँ भैया। मेड़ यही है ना? हाँ साहब, हाँ, उहे, उहे साहब। लागत है खेत नपात है का ललउआ के यार, ललउआ के बतावे के पड़े लागत है जाए के पूरा। ये सब का होत है यार? हाँ? खेत नापत है? तुम इधर कहाँ घूम रहे हो भाई? अरे सर, हाँ सर। इधर कहाँ घूम रहे हो? गाय छोड़े थे इधर ही। हाँ, जाओ, उधर नपाई हो रही है, जमीन का मैटर है, आप जा सकते हैं। जमीन का है सर? हाँ, चलिए। ठीक है सर। दिखा दे बा यार। हाँ यार। 6 फीट बनत बा। हाँ। हर 40 फीट बनत बा। अच्छा साहब। हाँ। कौनो एक काम करा, लाई दे ले, 40 से 45 कर दे। है, देखत है, ई तोहर आगे वाला गाटा तोहर है। हाँ। पीछे वाला एकर 30 फीट है। हाँ साहब। हाँ, तोहर 40 बनता, बतावा यार, कैसे करी ये काम? बाबू अरे यार। साहब, कुछ दई देबे। सुना। हाँ। अब तोहार तो मान ले बढ़ाई देता ही। हाँ साहब। कम से कम 40,000 रुपया हमका देक पड़े तोका। अरे कुल नेनुआ चोराए ले गए का कौनो? सेवा खिला। आओ ना लो भैया, का करता तू यार यहाँ? का यार? अरे यार, वो तो खेतवा यार नपाई गया है वहाँ। खेतवा नपाई गया? और सब, हाँ, और का, कलउआ में नपवाए ले, उसमें पैसा कौड़ी दई के। ऐसे कैसे नपा ले यार? हमार खेत हो ससुर, कैसे नपा ले? देख ले, हमका भाई पुलिस वाला रोके रहा, हमको यहाँ देखे, हम कहे देखते हैं, भागत गया तोहरे लगे। बहुत सही काम करे यार, देखा, उधर बताए ना, एक मिले। हमार नाम नहीं बताया ना? पागल है यार तू, गाँव देश में नहीं है यार। झेला अपन, ठीक है? देखे, ते लाठी निकाल के थी बतावत है, देखा। आज इनके संग मरे लाठी, मरे लाठी गांज देबे हम। आज इनकर हम टंगरी तोड़ब। अरे हो, इधन ते इतना मिला आई हैं। डरात हा का रे ते? अरे अधन भगवती गाड़े के हम डराब, आवा तू बताई था। हाँ, दिखाई दे आज जलवा ते आपन। डराबा यार। हाँ, तोड़ डाल हड्डी गुड्डी। हरिलाल, यहाँ आओ। हाँ, साहब। देखा, जमीन तो दारू का फैसला कइ दे है। हाँ, साहब। ए, रुक जा यार। का हो? अरे, पलवा, जब तक यार हमका नाहीं बोलाए, हमका सब नाहीं बोलाए पाए हैं। अरे, कलौ के है यार। ए, खुश रे। इनका मेहरारू है यार। हकदार है? हाँ, हम हकदार हैं साहब, आधा हमारा, आधा इनकरा। अरे, तो उसका भी हक बनता है ना, आधा है। बुढ़ाई गया, तोरे मार खाए, तबे समझ ना आया। हाथापाई मत करो, क्या हुआ? पुलिस खड़ी, आप हाथापाई नहीं कर सकते हो। साहेब, जो भी बात है, मुंह से बात करो। तुम्हारा खेते के खतौने तो निकाले हैं। हाथापाई मत हाँ, हाँ, निकाले। तोरे दिमाग ना ले, लेखपाल साहब आए, हाँ, देख लिया। निकाले हैं सब पूरा। लेखपाल साहब आए, हाँ। केकरे में आवत है, ये बतावा। ई वाला जो हिस्सा है, तोहरे में आवत बा। केकर नाम बोला तब बताओ। ई तहार कलऊ नाम बोलत है। कलऊ नाम, हमार नाम ललऊ है। अच्छा, ललऊ है। लेखपाल। अच्छा, हाँ, हाँ। तू गलत लेखपाल। नहीं, नहीं, ठीक, ठीक। सही। ए, ललऊ का है। हाँ। एक हरीलाल का है। हाँ, हरीलाल। हाँ। तोहार यहाँ कहाँ बा हरीलाल, कैसे निकल के बतावा एक? हरीलाल जमीन, हमरे खेत में कैसे हरीलाल जमीन निकल गए? देखा, ई आधे के तोहार सब हिस्सेदार रहा। हाँ, देख। आधे में तोहार उनका निकाल दे वहाँ साइड, और तोहार निकाल दे यहाँ साइड हम। अरे, हम बैनामा ले ही भैया, बैनामा ले ही लेखपाल साहब, काहे जबरदस्ती बैनामा तो ना देखात बा, तोहार बैनामा ना देखात बा, पूरे का देखात अबे दर्ज नहीं ना, दर्ज नहीं ना अभी। दर्ज नहीं है ना? जब दर्ज नाम नहीं चढ़ा है। नहीं साहब। तब कैसे चला है? नाम नहीं चढ़ा है तो काहे के अरे हमार सब चढ़ा बा, देख ले साहब, देख ले, जबरदस्ती ऐसे करत ही नहीं। मार के टांग तोड़ डालब, समझ ले है तू हरीलाल। पहले सुनो, सुनो, सुनो। हाँ। बीच में मत बोलो, आराम से बात करो और ज्यादा लड़ाई झगड़े की बात मत करो यहाँ पे। दोनों भाई हो तुम? भाई ना, ये ससुर भाई हम होबे, बुढ़वा आदमी के दाढ़ी रखा, रोक मोछ चला है, हमारे जबरदस्ती कौन है तुम्हारे? ये हमारे चाचा के बेटवा है, हाँ? चाचा के बेटवा है। चाचा के बेटवा है ना? हाँ। आधा तुम्हारा हिस्सा, आधा इनका है ना? बस, बस। अरे, लेखपाल साहब, कैसे आप ऐसे चला ले, यहाँ काहे ऐसी तू? अरे यार, पैसा हम ले भाई, ये ना बस पैसा लेबे यार, हाँ? हमरे खेतवा में कहाँ गलत काम नहीं होगा, गलत काम नहीं होई। आपो खड़ा है, हरीलाल, हम खड़ा हैं, हमें कुछ नहीं मालूम, ये बताएगा तभी हम नाप दे हैं, तोहार पूरा चढ़ाए ले हैं। हाँ, साहब। तोहार इतना बा, हियाँ तालुक। ठीक है, साहब, हाँ, ठीक है, ठीक है। खेत हम हियाँ तालुक बा, इनकर मेड़ ललऊ का यहाँ तालुका है। ठीक है, साहब। हाँ? ए, साहेब के बाबू चला, हाँ, लेखपाल है, जौन बतावत है, तो समझे। बात करो यार, लेखपाल साहब, हमार बात सुन ला, मेड़ तो ना बने, चाहे जौन हो जाए, कौनो हालात में मेड़ ना बने। देखो, हमारी बात सुनो, लड़ाई मत गुंडई करता है अबे। अब साहेब, हाँ, यहाँ देखें। हमारी बात सुनो। बताओ साहब। आप दोनों लोग लड़ाई मत करो, पहले क्लियर करो कि किसमें किसका जा रहा है। ओका ध्यान दा। उसको सही से नाप करके बताओ। साहब, जब सब और यहाँ पे औरतों की बात से चल पाओ, मत बतवाओ यहाँ पे। पहले हरीलाल के जो हिस्सा में है, हाँ। उनका 40 फीट बन रहा है। 40 फीट। हाँ। हरीलाल इधर आओ, उसको रखो। कहाँ तू यार बाबू? और जो ललऊ है, हाँ। इनका 30 फीट बन रहा है। देखिए साहब। देखिए, उसका 30 फीट बन रहा है ललउआ का, तुम्हारा 40 फीट बन रहा है, 10 फीट उसका। 10 फीट हमारा साहब। आपका है? और का? अरे तुम्हारा तो ज्यादा है यार। अरे यार, हमार बात सुना पहले। ये अपने बेटौना के 10 फीट यहाँ लिख देहे यहाँ। वो हमार हो गया। लिख देहे यहाँ ये 10 फीट। 10 फीट लिख दे जाओ उनका। का कही साहब, अकेले बेटवा रहन, हम कहे अगर जेकर अलग लिख देहे यहाँ, जेकर नया साइन मोहर लगी बे सब। अरे तो हम कहाँ गए? 70 फीट हम लिखाए ही। सुनो, 30 फीट उसका हो गया, 30 फीट तुम्हारा हो गया। अरे साहब, ये तो अत्याचार हमरे साथे करे। एका रख ले, हमार काम हो जाए। अरे नेपालवा भगवती गाड़े, ते कैसे नाप जोख कराते भगवती गाड़े ते? अरे नाप जोख सब करा, भगवती गाड़े बहुत नाप जोख कराते। अरे वो सरकारी अफसर है, उसके ऊपर हाथ उठाते हो। वही सरकारी अफसर। अपनी औरत को समझाओ यार। बाबू खाना मारे रहे। ए, हर जाए क्या हुआ? हर जाओ। बहुत घपर घपर करे। अरे, हर जाए क्या हुआ? तुम हमका ऐसे समझे यहाँ का? अरे बाप रे बाप। No, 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 अरे समझाओ बे, मत मारो। तुम लोग इधर आओ। सवेरे हमारे बाबू को मारे। छोड़ो, छोड़ो, उधर छोड़ो बे। हमारे बाबू को मरवाए सवेरे। साहब, ये कहीं मार, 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 मर जा, मार। अरे, तुम लोग जान लेने के लिए हो। ए, इधर। खड़ा हो जा। मार, मार। ए, यार, लड़ाई मत करो यार। वो हमारे पुलिस बुलाते हैं। हम अकेले नहीं देखा ना ये लोगों को। देखा साहब, ये सारे खेत में आए हैं, का करवावत है ये सब? अरे साहब, ये मार हो रही है, हम अकेले हैं, कुछ कर नहीं पा रहे साहब, लेडीज और जेंट्स का मामला है। आप जल्दी आइए। अरे बाप रे बाप, अरे बाप रे। मार के ले गए सारे थाने सब उसमें ले लिया के। अरे बाप रे। खेत के चक्कर में लड़ाई। अरे, अरे, अरे बाप रे। अब नाप वाप नहीं होगा। अरे बुढ़वा की ऐसी तैसी में दांत डर गया। अरे, शांत रखो। अब लड़ाई नहीं होगी इधर। ये दोनों लोग बहुत मार मारेंगे अगर दोबारा। अब कितना मरबे? अरे साहब, देख ले। ये गोड़। आपके सामने साहब। चलो, सब लोग थाने चलो इधर। नपा ले, आवा नपा। खेत नहीं नपेगा। चक्कन भवा सब कुछ। बहुत औरत मान ले जा। नप जाओ खेत। आ, ये लाठी लाइक मार आई। सोचे चले इधर। लड़ाई, लड़ाई ठान के बैठे हो, हाँ? अरे साहब। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। तीनों लोग खड़े हो। इन लोगों का क्लियर नहीं हो पाएगा। इन लोगों को भेज दे रहा है कोर्ट में। कोर्ट भेजिए। हाँ, स्टे करवा देंगे ये लोग। तुरंत करो स्टे। चलो, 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 चलो। इधर लगता है, हाँ? चल, सीधा। सामने चल, भागने की कोशिश मत कर, चल।